अरे बबुओ बझाए दिहन हमें भेज के। कहत ही बाबू हम नाय देखे, नाय देखे, बहुत दिन होइ ग बहिनी के गए। नहीं चापे यहन जा लेके जा, तोही खिचड़ी लेके जा, खिचड़ी लेके जा। अब कौनो सारे देखातउ ना यहन, कोन्ने से पूछी कहाँ बाटइ है। ई द कवन गाँव है, चांपलपुर। अह दुई मिला है बाटेन देखात। चलत ही एन्ने से पूछी थक चांपलपुर कहाँ बा। अरे फुआ के खिचड़ी लेके आवत हई, तू तैयार हो खाली बस। अरे जाला तोहई देखे आवत हई। हे मौक लिया चल बे। चुप। हाँ, तू तैयार हो बस। अरे आ जा भाई। हाँ, हम आ जा भाई। हे भैया। का? ई चांपलपुर कहाँ बा हो? ऐसे चापत की चला जा, वहीं भागलपुर बगल गया, चापलपुर बा। अच्छा भैया, ये हमें नाय पता रहा राजू। जा। जा, चला जा। उड़, उड़ बुजरी, उड़। यार, उड़त काहे ना बे? बाहुबली है वैसे के। उड़ा, उड़ा, फुर, फुर, उड़ बुजरी, उड़, उड़ बुजरी, उड़, उड़ रे, उड़। अरे, तू चुंडहवा सरवा है, हमारे मामा के लड़के बा। ना उड़बू बुजरा, हाँ? ना उड़बू तू? तोका 2 रुपये खरीद के लिया है, ना उड़बू, हाँ? ना उड़बू? हाँ। अरे भैया, तू आ गया? करे तो कब आए बम्बई से? आ गया हम 2-3 दिन बाद। हम तो तोका देखे चौंक गए, हम कहे चुंडहवा कहाँ से आगे पतंग उड़ावत, फू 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 करता है। भैया, ऐसे हम पतंगिया उड़ाए फुर फुर कइके, उड़ता है ना बुजरी। और भैया, कहाँ जात बाटा? जात ही बहिनी की खिचड़ी पहुँचावे ने, और पतंग वतंग तो छोड़ा, तू चला सथवा हमरे देखे है, तो तिलकी में गवौ रहा है। हम तो देखे नहीं आई भैया, चली क्या? हे पतंग वतंग फेंका तई, चला तई, रुका, चला। चल, चल, बैठ, बैठ, बैठ जल्दी, बैठ जल्दी। रुका, रुका भैया, बैठ। अब तू पगलेट है, तै का चश्मा लगा, वही में चश्मा। बैठ, चल बैठ। चली? चला, चला भैया, चला, मजा आए। चला। चला। ओए, ओए, ओए। बुर्र, बुर्र, चला भैया, चला, चला, मजा आता। जिंदगी जिए के मन बा बहिया तोहर पकड़ के। चला, चला, चला। उतर, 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 उतर। अब चला, यहीं साइकिल खड़ी कर देता है, चला, यहीं पानी पी लिया जाए। चला भैया, हमारा बड़ी तेज पियास लाग और बा। जानता है, हे, हाँ। साइकिल ये खड़ी करके यहीं एक जगह चोराई देता साइकिल ये। हाँ। खड़ी के जनों दिखाई ने। हाँ। बहिनी की चला, बहनोइयो से कह दे भाई, कह दे, सारे हम एरोप्लेन से आए। ने? हाँ, हम कह दे फ्लाइट से आए हैं। अरे, एक्का ही भा फ्लाइट एरोप्लेन। अच्छा, उहे चला, चला। चल नहीं? हाँ, खड़ी के दे, खड़ी के दे, खड़ी के दे। देख, खिचड़िया की दे। अभी खड़ी के देता ही है। हाँ। अब तू एक मूड़े पे ले चला। हे खिचड़िया? हाँ। चला, ठीक बा। पानी पीबे ना? चलाओ, चलाओ, चलाओ। चला, चल, चला, चला, चल, चल। आवा, आवा। अरे बाप रे। ले चल लेबे ना? हाँ, ले चल ले भैया। ले चला, चला तू। तहार भाई के घंटा से निकला हन, 4 घंटा से कहा तन खिचड़िए लेके आवत हई, अबे पहुँचबन के हन। हमरे भाईन के बारे में कुछ बोला जिन, बस बता देत ही तोहका। का ना बोले, तोहरे भाई बना 10 घंटा से निकला हन, भाई खिचड़ी लेके पहुँचबन के हन। तू ले गया पहुँचाया? खिचड़ी बीत गया लगा तब लेके पहुँची हैं। ए, हमार बहनिया तो यहीं बा, हम का जाए पहुँचा? बाप रे, भैया कितना, कहाँ बा? घरा कौन कोलिम बा? अरे बाप रे। जीजवा के बहनिया आए बेटे। जीजवा के बहनिया, चल मजा आए। अरे हमारे पहले पकड़ा। चल, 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 चल। ठंडी में जाए जिन दिए, काका जाए देबे ठंडी में। इरा रखे रहा ही। चल, अरे सब परी बाटी नहीं। ए, बस 4 घंटा से निकला ही हन, कहीं कहाँ पहुँचे? का हो? अरे, ये मार बहनिया है रे। अच्छा, हम सोची। के आए होई? अरे मामा के लड़कवा है राजू। अरे तो मामा के बेटवा हन, जेका मन करे तेका पकड़ लेइहैं। अरे नाय पहचानत रहा राजू। तब हाँ तो पहचनवाइ देइत नहीं। छोड़ राजू बहनोई, तू का गुस्सात है? नाय पहचानत रहा। बैठा, आ कुर्सी बैठा। हमार बहिन नहीं राजू, उनकर बहिन। अरे बैठा, बैठा। नाय समझ पाउता यार। बैठा इनका कुर्सी पे। ला, ला बहनोई, आओ बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा, तोहूँ बैठा। बैठा, बैठता ना, केस खड़ा है। डगरिया में कोनो कष्ट ना भा बात की? अरे कौनो दिक्कत ना है, एकदम आराम से आए, फ्लाइट से आए हैं ना। फ्लाइट से आया है? हाँ, हम फ्लाइट से आए हैं, ये बिना टिकटे के आए हैं। हाँ, हम एरोप्लेन से आए हैं। अरे सारे, दुनू एक्का ही होत है। अच्छा। लेकिन बड़ा जल्दी किहा आए हो। अरे तो आए हैं ना। अरे हम जानत है केथा से आई हो। गंगा में तू कहाँ फ्लाइट खोल? अरे उतरे है तो ओकर बाद पैदल ना आवत ही। पानी उनी लिए भैया? राहत बहिनी, पानी उनी पी के आए हमसे नलकवा पे। कब आइन घरा से हो जीजा? 10 दिन होइ गए। 10 दिन भर? हाँ। कुर्सी में ना बैठवात रहा का तोहसी हो? नहीं, कुर्सी कंफर्टेबल ना लागत बा, खटियो सही बाटे है। का हो, तू तो बहुत मस्त हऊ, ऐसी तोहार कैसी शादी होइ गई? तू तो हमरे मामा के लड़किया है ना? हाँ, मामा के लड़किया है। हाँ, तब हम तोहार बहिन लागी थे, ऐसे कैसे बोलता है? का बात है? एकदम छिनरा है का तू? हमार तोहार कनेक्शन ना हो पाए। हाँ, नियतिये ना ठीक बाटे। का रे सारे, का बोलता है हमें मेहरारू रे? कुछ ना बोलता है, समझो रो बजिन। जा, ए, जा, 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 भाई। के है का समझा ले। जा दे। काऊ, काऊ, का करता है राजू? ए, मेरे मेहरारू से का, कौन कौन बात करता है मेरे मेहरारू से? काऊ कहे सर? कुछ बात ना करता है भैया हो। चलो, छोड़ो, छोड़ो, कुछ नहीं कहें, छोड़ो। बताई का कहे सर, हम बताई देबे। अरे, चुप रहा, चुप रहा। शांत रहा बहनोई, का गुस्सात है? खिचड़ी का को लेके आई है भैया? खिचड़ी, अरे बहनिया बहुत लिया आई है। अरे बहुत बढ़िया बढ़िया लिया आई यही। देखू नाहीं का बोरो खोल के? नाहीं देखे नाहीं। अरे देखा, अरे देखा, ए बहनोई, अरे बोरो खोला, बोरो खोला। खोल रे। अरे दिखा दो। सरऊ, तोहरे घरे लिया है, तू खोलबा कि हम खोलब? बहुत बढ़िया लिया है यही। देखा तई बहुत बढ़िया लिया है कि। एकदम बढ़िया बढ़िया बाटे। यही वाला खाए है। ये वाला का हुआ? अरे गोल के बाद देखबा। ये वाला आ गया। हम आई दे, हम आई दे। पता का भरे आए हमें कुल? अरे देखा खाली तू। ला बहिनी। एक ढूढ़ी केस लिया है भैया? अरे बहिनिया, ढूढ़िया से पूरा बोरवा भरे रहे, फ्लाइटी में आवे लागे ना, सिक्योरिटी वाला निकार देस, कहा है 25 किलो से ज्यादा वजन ना ले जा सकता है। हाँ, हम तो कभी कुछ और लिया है, दिखाई, दिखाई। दिखावा। दिखाई, दिखाई। दिखा दे भैया। हाँ, दिखाई दे। ए भैया। पीछे हट जना, छते बुड़ जाबा तू। या। ये क्या हुआ है रे? मुरई है और का? देसी मुरई है। अरे बहनोई, जौनपुर बहुत मशहूर मुरई बाटे है। ले, ले, हट, ले। रखो कहूँ। का? चला, चला जाए दे, जौन होई तौन होई गया। अब जा मुर्गा उर्गा लिया से रात ओत रुकी ना, कब बनाए खिए जाए। रात रुकबा, रात रुकबा? हाँ, हाँ। हाँ, हाँ, रुको। अच्छा, तू सब बैठे रहा, हम जाते मुर्गा बाजार से लेके आवते, ठीक बा? हाँ, देसी मुर्गा लिया। जल्दी आ बहनोई, जल्दी से आ। जा, ठीक बा। जा, जा, जल्दी से आ रे। ढूढ़िया हमें दे दे, खात खात चला जाए। हाँ, जा, जा। बहनोई गएन मुर्गा आने। हाँ। संझा कब मुर्गा खाई जाए। एक बात तोका समझावे के यार, ए रे भाई, हमार बहिन है, उनका का त एकदम लगा सटाए है, बचाए रहो रच की। मजा देखो इनसी ले ने। ठीक बा। हाँ, बैठे, बैठे तू। जानत हो, हम तोहका बहुत पसंद करी थे। हम तोहका बहुत पसंद करी थे। तब का डेरात हो? खाली भाई एक डेराई थे बस। अच्छा, ई बात हम ना समझ पाए, हम कही वैसे बड़ नफरत कर। का हो? रच के हमसे दूरे रहा करा, तोहर बहिन लागित पदे में। अरे, ओस जोड़े लगबो त पूरा दुनिया हमार बहिन लागत है, तू तो चचेरी बहिन हो ना। तो का करबा, सटा रहबा? वहाँ देखी एक जने हमरे ना, ई बोटिया देही तोहका। तो का हम उनसे कम है, मऊ बोटिया दे सरऊ के। का बहनोई, किसन चला आया? पैसा आने आए और तू सब यहीं का करता है? तू देखत है हमरे बहिनी के हाथ पकड़े है, ई भोसड़ी वाला हमरे मेहरारू का कवारे में पकड़ाता है। कहाँ पकड़ा तो राव जीजा, तू पगला ना का? ना पकड़े है, ना देखे यार। अरे हे भाई। अरे बाप भैया बचाओ। बहनोई, अरे राजू का पगला ना है? तो पगला ना राहु। जात बहनोई, गलती कह दे, छोड़ा जाए। कैसे जा जब राहु? ई भोसड़ी वाला हमरे मेहरारू का कवारे में पकड़ता है और तू राहु हमरे बहिनी के हाथ पकड़ता है। तो हाथ उठा दिया है। हाथ उठा दिया है। अरे जब ऐसे करे तो हाथ ना उठाओ। वो कहता हम गलती मानत है, अबे का न लिया क्या कौनो खिचड़ी। जात राजू बहनोई, पगलान जिन, अबे का न लिया क्या? पगलान जिन। अबे का कहूँ लिया क्या? जा, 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 जा। हाँ, जा। बाबू। ना जिन का भोसड़ी वाला को का लिया जिन आया।